भैया बाबू, बहुत समस्या में फंस गए है, का बताई हम। मने बताओ, कल हियाँ पन्नी लेके दूध आने जात रहन तो पुलिस वाले पकड़ लिहन, कहिन पन्नी बंद होई गए बाय। अब पन्नी बंद होई गए तो आज सोचन कि लाओ लोटा लेके जाई तो स्वच्छता अभियान वाले पकड़ लिहन, कहिन बाहरे काहे मैदान करे जात हो। अब करी तो का करी, हम कुछ समझ नाहीं पाई थई। अब बिहान दूध लेके हम कौन चीज लेके दूध आने जाई, यही के बारे में हम सोची थई। बहुत गाढ़े में पड़ गए है, का बताई, बहुत समस्या होई गए बा। भैया बाबू लोग, तनी हमें बतायो तो का लेके हम दूध आने जाई बिहान। हम बहुत समस्या में पड़ गए है, कम से कम तोहरे ही लोग कोनो समस्या के समाधान करो। दूध दूध के बतकही जाए दे भैया, अब फुलगेना आ गई, थोड़े कन्हे परेशान कई गई। हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने। अरे फेंक झउआ मारब कल्लू तोहरे निशाने, फेंक झउआ मारब कल्लू तोहरे निशाने, चाहे तुहे लागे चाहे ना लागे, चाहे तुहे लागे चाहे ना लागे। अरे बाप रे बाप, ई कहूँ झउआ फेंक के मार दिस हम्मे ना, तब बित्ता भरे बितानू हम ही झउआ में तोप उठब दादा, जिंदगी भर निकरियो नाहीं पाइब। ओ खिलौना जान कर तुम तो मेरा दिल तोड़ जाते हो, खिलौना जान कर तुम तो मेरा दिल तोड़ जाते हो। रहा गर्दिशों में हरदम, रहा गर्दिशों में हरदम, मेरे इश्क का सितारा, रहा गर्दिशों में हरदम, मेरे इश्क का सितारा। अरे भैया बाबू लोग, बताओ कैसन रहा हमार दर्दनाक गाना। चली भैया, कहूँ पेड़ के तरे आम बीन के खाई वही। आज रातिक तो आन्ही आए रहा बहुत तेज, आम उम तो बहुत गिरा होई। चली देखी के जाने आम उम गिरले हुए। आए, सुतही नोन लइके आइन, यक्को आम नाई गिरा है, कुल पतलुआ पतलुआ लइके भाग गइन का? यक्को आम देखात नाई बाय। केउ देखात तो नाई बाय, केउ है तो नाई, लाओ दुइ चार आम तूरी लेई। हे, हे फुलगेना, हे, हम देखित बाटी। काव देखत हो, काव देखत हो? कौनो हम इनके आम तूरित बाटी का? अब्बे चलित है, अब्बे चलित है, कहित है लथेरू काका से कि तोहार मुँह फुलगेना तूरत रही। अब्बे चलित है लथेरू काका से तुरंते कहित है। हम तूरत नाई रहन, जाने कि नाई, हम देखत रहन टोए टोए कि पाक बा कि नाई पाक बा। तब जाई लथेरू काका के यहाँ बताई दे कि पाक बा, उनका मुँह जाओ तूरी लाओ। तब ठीक बा, हमहीं जाके बताई दीत बाटी कि फुलगेना आ रही, आम टोए टोए देखत रही कि पाक बा कि नाई पाक बा। ओकरे बाद में लथेरू बाबा के यहाँ बताई देबे, त हम जाई थे तार बतिया हमहीं बताई दीत बाटी। देखत हो भैया बाबू लोग, इनके इतना गर्ज रहा कि इतना दूरे से बगिया में आए ही आम टोए टोए बतावे, देखे और देख के जइहे बतावे कि पाक बा कि नाई पाक बा अमवा। बताओ। कल्लू तू जाओ, लथेरू बाबा के यहाँ कहि देउ, हमें कोनो दिक्कत नाई बा। दुइ चार बात बोलिहैं और काव करिहैं, जाओ तू कहि देउ, जाओ। लेकिन एक बात कहे का कल्लू, तुहसे बहुत, तू बहुत बढ़िया गाना गावत हो, तोहार गाना सुन के हमार जीव हरियर होइ जात है, इतना बढ़िया गावत हो तू कि हमार मन खुश होइ जात है। हाय भैया, ई का सुनित है अचानक हम? नाई सही कहित है कल्लू, तू बहुत बढ़िया गाना गावत हो, बड़ा नीको लागत हो, करिया करिया। देखत हो भैया बाबू लोग, अबहीं सुबेरवा ये हम्मा हड़काए रही, आज आम के जरूरत लाग गयन है, तब कहत ही कि कल्लू तू बड़ा नीक गाना गावत हो, बड़ा सुंदर लागत हो, करिया करिया। देखत हो बिटिहिन के भैया ई चाल, और इतना बढ़िया मजाक तोरे हमरे संगरी, कल्लू के संगरी इतना बढ़िया मजाक, आय? ठीक बा बाबू, हम्मा का करे बाय, चाहे केहू का आम तूरे, चाहे केहू बगिया फूके, हमसे का लेना देना बाय। चलो, झूठे तारीफ करिस, करिस तो। लेकिन एक बात बाय फुलगेना, हमहू तो बड़ा नीक लागत ही, बहुत सुंदर लागत ही। त ठीक बा कल्लू, हम तोहे नीक लागित बाटी त हम ही में से तू चार ठू आम तोड़ के दे देते हो। ई बताओ, तू हमें कहे रहे हो कि बहुत सुंदर हो, करिया करिया, बहुत नीक लागत हो, त हम तोसे कह रहे हैं दू ठू आम हमें तोड़ के दे दियो। देखत हो भैया बाबू लोग, ऐसे बिटिया बेवकूफ बनावत ही, ये जानत ही कि हम एकदम बेवकूफ है बाटी। इनके बात पे हम लट्टू होइ गए है। अबे नहीं बताओ, तोने हम दुइ चार ठू आम तूर के दे दी दूसरे बगिया में से, तोने हमहू लात जूता खाई। अरे ई बिटिया जवन आजकल कही ना, अरे ऐसन बेवकूफ बनावत ही कि उनके चक्कर में पड़ गयो तो लात जूता कुल मिली, ई जान लियो। अरे या पुरबहा, पुरबहा, अरे कहाँ हयू बहिनी? या पुरबहा, कहाँ हयू? अरे अइबू? का ललका, का बुलावत रहिउ? अरे पुरबहा, का करत रहिउ? कब्बे से तुहे गोहराइत है, पुरबहा, पुरबहा, कहाँ हयू तू? ए ललका बहिनी, नारे कपड़वा कुल जल बल परा रहा, उहे कुल समकियावत रहन, धरत रहन, कुल घर में बड़ा उसियार कुसियार होइ गया रहा, कुल झारत उरत रहन बहिनी, कमवे करत रहन, का करी? कहो कैसे आयु? अरे बहिनी, काव कही तुहसे, अउ काव ना कही, रामो राम बताइत है। अरे वही बगियावा में कल्लू के अउ फुलगियना के, अरे 3 घंटा से कान का बतुआत है, लेकिन बहिनी, हमार नाव न कहूँ आवत, केहू से कही वही ना। हमरे पेटवा में बहुत देर तक कचोड़त रहा, हम कहन लाओ, पुरबहस बताई दियई। आज तक भवानी परे जाए बहिनी, कौनो बात बताई हो, केहू से कुछ कहेन है हम? बाप रे बाप, ई जुग जमाना आइ गया, बगिया में जाए जाए बतुआत हिन। लेकिन एक बात बाय पुरबहा, हमार नाव ना आवे, केहू से कहियो ना, दखिनाहस ना कहियो, नाई दादा हमार मंगिया के बरवा बीन लेई, कही वह भतार काटी ललकी गई है चुगली लगाइस यार बार। बहिनी हाथ जोड़ित हई, केहू से कहियो ना। अरे नाही हो ललका, हम नाई केहू से कहे जाब बहिनी, आज तक कौनो बात सुने हियो, कौनो बात हम कहे हई केहू से? आ जाए दियो, लड़के पर के हुए बतुआत हैं, बतुआए दियो।